का भैया मंटू, बड़ा परेशान लागत हो, का होइ गवा? तब का करी यार, उ लड़का बहुत तबीयत ओके खराब है, लोटे चिल्लात है यार। का भवा? पता ना यार, चिल्लावा करते दिन संझा तो सुबह। कोनो डॉक्टर वाक्टर देखाए रहा? डॉक्टर वाक्टर बहुत देखाए यार, ओके तबीयत ना आराम होते, का बताई? तब यार, एक जने बाबा रहे, ना हो तो देखाई, तो बाबा ले चल देखाए लाई। अच्छा। हाँ, एक जने बाबा झंझटिया रहत हैं, वही पेड़वा नीचवा बैठत हैं, हाँ। जंगलो किनारवा, ना हो तो ले चलो देखाई दी। तो एक काम करो, चलो बुलाई थे लड़को को अपने, चलो ले चला जाए। लड़कवा है कहाँ इस समय पर? घरा है यार, चलो बुलाई थे। चलो देखा जाए। घूमे टहरे चला गए जंगल वंगल में, चलो देखी थे, ये थे। चलो ना हो तो भैया, चलो देखी लड़का चलो, कहाँ है। चलो, आओ, चलो देखा जाए। पिंगुआ! कहाँ है यार? अरे यार भैया, यहीं कहूँ। तबीयत खराब हो गई का? अरे चला गया। अरे देखो आराम से। अरे भैया, तू जंगलवा में कहाँ छोड़ दिया था भैया? इतना घनघोर जंगल है यार। का बताई यार, सार भाग जाते यार, देखो, बहराओ। पता नहीं कहाँ चला गया। देखो। टिंगुआ! ओ टिंगुआ! भैया, टिंगुआ कहाँ हो? टिंगुआ! वहाँ बैठा है साला। अरे! ये टिचुआ हियाँ का करत? ए, टिंगुआ! ई हियाँ का करत है यार? बरसत देखा तो। बरसत में का करती रे? चल। ए, सुन बे। टिंगुआ! भोसड़ी खइली, खइली, खइली बे। ए, मारा जी। ए। भोसड़ी के बाप से मजाक, चल भोसड़ी के। चल। चल तो बिस्कुट खवाए लेके चल। बाबा के लेके चली जा तू। अरे, अरे, मार। बहुत लागत है, डेंजर है भैया। हाँ। तुका कहे ना, दर दवाई कराइबो तो देख लियो का है। अब का बताई, का बताई? अरे बाबा, भाई। पकड़ो भैया, पकड़ो। मैं तो ना बाबा लेंगे। जाबो कैसे? तो जाबो कैसे? मैं कोई कुछ कह ना पाई। सबका टीना फाड़ के मारम चमन ला पर। जाएगा। चल बोल। मार, जा, जा। तेरी। यार। यार। मार, मार भैया, मार। मार, मार। जली कैसे नहीं? ये चली है कि इनके माछिए जाएंगे। अबे मार, लापड़। ये ना जान जाओ। सबके गाल फाड़ जाओ। सबके गाल फाड़ जाओ। कुछ ना कह पाई हम, भाई गला, भाई देखो, बाबा भाई। झाड़ू करिए। बाबा। बाबा गाल फाड़ जाओ। अरे साला, हमने के तो मारे गाल, बाबा गाल फाड़ दी भैया। सबके फाड़। बड़ा डेंजर। ए! चल। बस, बस। चल। अरे तेरी माई के चप्पल ले रहा। चल। चल। और ये वो का? अरे, बाबा को लेके ना जा। अरे, बुआ के लाइक है। भाई। बाबा मारे। बाबा ना। झंझटिया बाबा। झंझटिया बाबा। तार मार के झंझट जा। बाबा झंझटिया। गांड पाड़ दे, हाँ, तार चला, तू जाबे कैसे ना? तू जाबे कैसे ना, हैं? चल। तो आगे बैठ, आगे बैठ। झंझटिया बाबा का नाम नहीं सुना है तो। भोसड़ी के अपना तो मरी, हमरे सब का मरवाए बाबा। अरे बाबा ज्ञान लेके छोड़ी बाबा को भैया, आगे छोड़ी ना केहू का। तो आगे बैठाओ। चल। ए, आगे बैठो। और बाबा तोहरा गाँव खा गया। क्या हुआ है इसको? अगरबत्ती उगरबत्ती कुछ लाए हो है? हाँ बाबा, लाए ना है। सुलगाओ, सुलगाओ, ऐसे बैठो। आओ, सामने आओ। तब का भवा इनका भैया? बाबा देखो, दवाई वाई तो बहुत कराए हैं। हाँ। लेकिन अब लावत हैं रस्तवा पर माइक टांग के, बाबा वो छटका कूदा अब। अच्छा। हाँ, लेकिन अब कौनो प्रकार से इन्हें आराम मिल नाहीं पावत है, बहुत परेशान हो गए बाबा, अलग अलग दौड़त दौड़त। ठीक है बच्चा, देखे जब भभूत मारी तब जो भी कुछ हुए। हाँ, देख लो बाबा, अब जान लो, हाँ। बहुत परेशान है ना। हाँ, बैठा जाए आप ऐसे। ओम घड़ोम धड़ोम घड़ोम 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 धड़ोम स्वाहा। या, कौन है रे? अरे, का बे, का? अरे, अरे, ना भूले। अरे भैया। लागत है भूत के असर होए लाग बहुत। अरे भैया। पकड़ लो भैया, एका दोनों में पकड़ लो भैया। पकड़ो भैया, एका पकड़ो, सामने पकड़ो। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। पकड़ के पकड़ो। ए बाबा। बहुत छिनार भूत की, बहुत छिनार भूत की चुड़ैल ही। बोल। मारो। तेरी। ए बाबा, तू हमरा से पंगा लेत बड़ा, तार गांड फाड़ के चार कइ दे। बाबा टक्कर दिए। अरे भैया, बहुत तोर भूत है। अब सामने आओ। भैया, एका कहूँ पहले माल वाल के चक्कर तो नाहीं रहा? बाबा, अब देखो, तुहीं जानो, हमें सबका का पता। चाहे जवन होए भैया, बहुत छिनार चुड़ैल एका पकड़े ही। साले तू लगा बाबा छिनार ना कहो। हमार जान हिया। अरे तो बहुत संस्कारी के का? सही हो जा। हैं? बच्चा, बहुत छिनार चुड़ैल पकड़े ही, लेकिन इनका पिंगी फाड़ देब हम आज। ये बाबा भोलेनाथ। ए बाबा! आराम से, आराम से। ए बाबा! हमें मार के पंगा बच्चा, तोरे बॉयफ्रेंड के कसम है, शांत होइ जा। स्वाहा। छोड़ दो बच्चा, छोड़ दो, अब ये शांत हो जाइए। यार घसीटू। हाँ भैया, ये बात कही, लइके तो आए वो ठीक है, लेकिन ये बाबा भूत उतारे वाले कम छिनरा ज्यादा लागे। बाबा छिनरा? हाँ। हमहू को लागत है भैया, देखा तो माल साल का का पूछत यार, है। बेटवा का झूठे और बेचारा मरे अटका है, और इन्हें माल के चक्कर पड़ा है बाबा का। हाँ। ये हमें लागत है छिनरा बाबा वास्तव में छिनरा हैं। अब लेके आयो ना यार, तुम तो चला है। अब हम तो बहुत सुनन ना इनके बारे में। बाबा छिनरा नहीं करके बताओ का अब का होई भैया? तू छिनरा के नाम ले हुए भैया, अब बाबा झंझटिया इन्हें ठीक ना करी है। जाओ ये यहाँ बाहर भटके हैं ये जंगल मैया, ये बाबा छिनरा का भभूत है। ओम स्वाहा, क्रीम स्वाहा, जाओ तुम बर्बाद हो जाओ स्वाहा। अरे बाबा, ये ना करो, हमारा अरे बाबा। एक उपाय हमरे पास है, एक उपाय हमरे पास है, उठो, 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 एक उपाय हमरे पास है। एक काम करो बच्चा, ये लियो भभूत, दोनों जने थोड़ा थोड़ा ले लियो। और इन्हें राती में सोवे से पहले दे दियो, और जागे से पहले दे दियो इन्हें थोड़ा थोड़ा, ये ठीक हो जाइए बच्चा। देखो बाबा, बहुत बेकार काम करे भाई। शांत हो जा बच्चा, तोरे फ्रेंड के कसम है। तेरी, आराम से, आराम से, चपले रह, चपले। बाबा देखो बाबा। बाबा कंट्रोल करो। ए बच्चा, तोरे बॉयफ्रेंड के कसम शांत हो जा। शांत हो बच्चा, तोरे बॉयफ्रेंड के कसम शांत हो जा। ओम स्वाहा। अरे भैया, ये भूत पकड़े कि एकदम लड़चट्टा है ये। अरे बेटवा, आराम से। गाय फाड़ के चढ़ गए। बाबा एकदम लड़चट्टे हैं। बाबा छिनरा है। छिनरा है बाबा, ये ने कहते कंट्रोल करो, तो ये होगा और जाए दीन एकदम इनके बस का कुछ ना है। बाबा बस खाली एक मंत्र मारा थे, स्वाहा, चपले ला, चपले ला, स्वाहा, के आगे कुछ बोलते ना है। तो का सही है? ओम राम राम स्वाहा। और जो बच्चा हियाँ। बच्चा हियाँ आओ। इसे बैठ। इसे आ बैठ। अब लान के हुआ था तो अच्छा, ये बताओ। हाँ। तो इसे क्या हुआ? बाबा, वो पक्की छिनार माल थी मेरी। हाँ। उसने मुझे प्यार के जाल में फंसाया। हाँ। उसके बाद में मुझे जब देने के बारी आया, हाँ। तो उसने मादरचोद छोड़ के मुझे चली गई। चली गई। हाँ। हाँ। और ये बच्चा, ये बता, तेरा, ये बता, तू मरी कैसे? बाबा, जब उसने मुझे प्यार में धोखा दिया, हाँ। तो मैं नदी में कूद कर मर गई। हाँ। हाँ। किस नदी में कूदी थी तू? नदी? हाँ। नदी का तो नाम पता नहीं, पानी, पानी बहुत ज्यादा था। हाँ। हाँ। तो हर नदी में पानी होता है। बाबा झंझटिया। बाबा झंझटिया से टक्कर ले रही है तो छिनार की माल की। ओम राम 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 स्वाहा। बाबा। ओम राम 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 स्वाहा। ओम राम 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 स्वाहा। बच्चा, हाँ। मैं तुझे श्राप देता हूँ, इसके पास तू कभी नहीं आएगी। बाबा, ऐसा मत करो बाबा। जिंदगी भर ऐसा रहेगी। ओम राम राम स्वाहा। ये हम कहाँ आनो? ये कहाँ ले गया बप्पा? कहाँ गए हो? बड़ा बहिनी का। कहाँ गए हो? का बहिनी छिनार काटा है? हैं? ई बाबा क्या हुए? बाबा। तू कहाँ से आयो? झंझटिया। झंझटिया? हाँ, बच्चा। भैया घसीटू, यहाँ आओ। हाँ बाबा। ठीक होइ गए भैया, यहाँ आओ। अब बाबा झंझटिया का होइ गए? यहाँ आओ, इनका ठीक होइ गए भैया, इनके बप्पा गोहराओ। भैया, हाँ बाबा। बप्पा का गोहराओ, ये ठीक होइ गए। ठीक आइ गए? हाँ, ठीक आइ गए। कहाँ गए इनके बप्पा? ए, ठिकाने हो, आराम पाए हो कुछ? ठीक आइ गए। लेकिन का भवा रहा? तोहार? हाँ। टिन्ना फाट गए रहा। हाँ? जानत नाहीं हो? हाँ। गाड़ मार बानर बनाई देउ हमरन के चार पाँच दिन से। और तुका पता ही नहीं का भवा रहा। ओ, मंटू भैया, आओ, आओ, लड़कवा तोहार ठिकाए गए। हाँ भैया, आइत है, का भा? हाँ भैया, चलो, का भा? अरे, ठिकाए गए लड़कवा तोहार। अरे, तब तो बहुत खुशी की बात है, चलो। बतवाए लो, देखो, है ठीक ठाक? बैठो भैया। हाँ बेटा, का भा? ठीक है। हाँ, ठीक है क्यों? हाँ, वैसे तो ठीक है। तुम्हें का भाई राम महाराज आते रहो, 3 दिन, 4 दिन से कचुआए हो। हम्मै का पता का होई गया? यहाँ फोकट में बाबा का बुलाए लाए हो? बाबा, वो नहीं तो ठिकवाए नहीं भोसड़ी के, तुम्हें के लिबिर लिबिर चपाए रहे। बाबा। अच्छा, अच्छा, बस बात। हाँ, बाबा। अब वैसे बाबा, हमें भवा का रहा? भैया, तुका भूत पकड़ ली रहा बच्चा। अंतर मंतर झाड़ू ना, भूत प्रेत का माँ का भूत। हाँ। हाँ। पता है, तोहार टिन्ना फारे। टिन्ना? हाँ। के फारे? नदिया में पियल के मारी सी तुका। भाई? हाँ बच्चा। ऐसा है का? हाँ। तो बाबा, आप बचाओ हमें। हाँ, हाँ, तू अरे बस। अरे बाबा। भैया, तोहरे सबका बेटवा ठीक होई गो, अब घरे लइ जाओ एका। अरे, अरे बाबा। कितना देबो, 1 रुपया ऐसे धई दियो भैया। हाँ। और लइ जाओ मुरकुटवा के पेड़े के पीछे, हाँ। वहीं चढ़ाई दो भैया, ये हमेशा के लिए ठीक हो जाइए। अच्छा। कौनो दिक्कत ना रही। तो बाबा, वैसी का चढ़ावे के रही? अरे, कुछ पैसा वैसा दक्षिणा। बाबा, तो पिपरा पेड़वा तरा कितना चढ़ावे के है? अब बच्चा, 70-75 रुपया चढ़ाई दियो। ना बप्पा, एको रुपया ना दियो, ई बंटी बाबा जुगाड़ में है। अच्छा, तुका ठीक कही दिहन है। हमार नाम है बाबा झंझटिया, हम सबके खड़ा कइ दीथे खटिया। भैया। हाँ भाई, वाह। हाँ बाबा। तो बाबा, हम जाए सकी थे? जाए सकत हो आप, बिल्कुल जाए सकत हो। ठीक है, चलो। अरे बच्चा। हाँ बाबा। ये कहाँ लिहा जात हो? अरे बाबा, ई परसदवा ना दियो। अरे बच्चा, ये मसान खोपड़ी है, इसको रख दो। खोपड़ी कम भोसड़ी ज्यादा लागे। हाँ बच्चा, इसको यहाँ पे रख दो। कहाँ से पकड़ ला रहा है? चोर बहुत बड़ा दिखा था। अरे, अरे, लेके आ रहे परसदवा बाबा। दिए ना, हम ही लेके आए, बाबा का हम बहुत दिन से जानी था। ये बच्चा बदतमीज लग रहा है। हाँ, तो? ठीक है, तो बाबा हम जाए थे। ठीक है बच्चा, जाओ, हाँ, आशीर्वाद है हमारा। छू लियो पैर और। हाँ। अब देंगे। बाबा, तब जाए थे बाबा। हाँ, हाँ, जाओ। अरे बाबा। अरे बाबा, जाए थे बाबा। अरे जाए थे बाबा। अरे। जाए थे बाबा। अरे तू अरे जा ना। बाबा। जाए थे बाबा। अरे तू जा ना बाबा। अरे बाबा। भैया, चलो, धई दो पैसा ना। हाँ। का है दे यार, लड़का ठिकाने नहीं गए का? अरे ना, ये बहुत सच्चा बाबा है, जान लो, पूरे जिला जवार में नाव है बाबा के। अच्छा। हाँ। हाँ, तब धई बाबा झंझटिया। हाँ, तब वो धई देख लो, 5 मिनट में ठिकाए के लड़का तोहार। हाँ, धई दे, धई दे। हाँ, धई दे। अब धई दे। धई दी तो। चलो, चलो, चलो। चलो भैया। यार, हाँ भैया। कहीं बाबा कहीं ना पलट के देखियो ना, रखियो तो। हाँ। तो देख ली। रहे दो ना, देखो। ना, देख ली एकदम। अच्छा, देख लो, दिया रखा दे तो। हाँ। पकड़ मार जो, पकड़ भोसड़ी, पकड़ ले बहन के लौड़े, रोक दे।